हाय दादा, अभी तक तो हम रुखसाना के मोहब्बत में ससुरारी आइत रहन, लेकिन अब हम बुलेट खातिर ससुरारी आए हैं और बुलेट हम लइके जइबे, वरना हम ससुरार से जइबे नहीं। ससुरार रहा चाहे हमार भाड़ में जाए। फुफा आइ गे, फुफा आइ गे, फुफा आइ गे। मारब किल्ली तो यकम लोढ़क जिहो, सलाम दुआ करिहो कि नहीं हमसे? सलाम वालेकुम फुफा। ये मैं करी जाते, कहाँ है तुम्हारा बाप? जानित हन काहे खातिर आए हो। काहे खातिर आए हैं? बुलेट खातिर आए हो, जाओ ऊपर छत पर है, ऊपर ही दिया है बुलेट। यही कहना, तुम जो हमसे जबान से बाहर की बात करे, तुमका बहुत पता है काहे खातिर आए हैं। ये बस चले आए हैं ना, मूंगफली 2 रुपए के लेंगे ना, पूछो। सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। और सब बढ़िया, खैरियत है? सब बढ़िया है। और सब घर पर सब ठीक ठाक? घर पर, घर पर तो सब ठीक है। हाँ, तो ठीक होने चाहिए और सब। होने न चाहे हुआ। रुखसाना लोग ठीक हैं, सब बच्चे वच्चे? हाँ, हाँ, वो सब ठीक हैं। अब चिल्लाए काहे रहे होता तो? चिल्लाए? हाँ। चिल्लाए भाई नहीं, बताओ, इतना जाड़ होते, पैदल आए हैं साले, फोन नहीं उठावते हो हमार तुम। एक दाएं नहीं, चार चार दाएं फोन मिला चुके हैं, एको दाएं फोन दुआ नहीं उठाए। हमरा फोन? हाँ, और तो कहे जब हमरे फोन हमरे करबे नहीं करे हो। हाँ, जब घरे आ जाओ तब तुमसे कोई यहाँ बताओ तो कि फोन करे नहीं हो, करे नहीं हो। और अरे, वो साइलेंट अब लगा रहा, जान नहीं पाए। हाँ, जान नहीं पाए हो। तुमका पता है हम काहे खातिर आए हैं? अरे, तुम आए हो, नाश्ता पानी करो, बैठो, फिर बातचीत होई है आराम से ने। नाश्ता पानी हम नहीं करब, हम कसम खा के आए हैं कि तुमरे घर का एक दाना अपने मुँह मा नहीं डारब। अरे, तुम बिना मतलब गुस्साए लागत हो। बिना मतलब नहीं। हर वक्त तुम गर्मी में रहते हो, इतना जाड़ा हो रहा है। चलो, आग जलवाओ, जब हम रुखसाना सने कसम खा के आए हैं कि तुमरे घर का एक दाना हम नहीं खइबे। हम आए हैं, वो वादा जोन करे है, वो वादा पूरा करो, हम घर ही जाए अपने। वादा तो याद है कि नहीं? वादा? ये दले वादा भूल गए तुम। हाय दादा, हमार ससुरारी में तनिकी इज्जत नहीं होत रहा है और ना होई, जोन वादा रहा है, वहाँ गए भूल। बतइहो भैया, बतइहो, तू गुस्सा काहे होता? बाप पूत मिलके दोनों जने वादा करे रहो कि तुमका बुलेट द्याबे। अच्छा, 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 वो, और पिछली बार हम आ रहन, कह रहा एक महीने के बाद, एक महीना बाद द्याबे, और तब से 3 महीना हो गए, फोन मिलावत मिलावत बिल्लाई गए, फोन तुम्हार नहीं लग। आखिरी में हम चलेन देहन, हम कहेन चले ससुरार देखे काम आओ। तुम यार बात गलत करत हो। कौन गलत करी तेहन बात? हम तुमसे कहे रहन, एक महीना बाद तुमका हम बुलेट ले देबे। अब एक महीना का मतलब कि इंतजाम करत हम, टाइम लागत है, कोई 10-20 हजार रुपये की तो बुलेट मिलत नहीं है कि तुमका चली और खट देने साइकिल तना बंधाए दी, पैसा लागत है। अब वो जो है का नाम, आलू आलू बोए गए हैं, गन्ना केरा जो है, चीनी मिल पर गवा है, अब पर्ची उर्ची इनकरा पैसा आवे कुछ। हमसे यू कुछ ना बताओ तुम, तुम्हरे बैंक के कचर रही, इतना पैसा याक बुलेट दे दे हो तो का हो जाए? हाँ। उधर लौंडा तुम्हार कहत रहा KTM भेलिया बे, हम चले जाए फुफ्फा, और तुम जो है हमसे नु कायदे में बात करा करो, जो हमार लौंडे के बातन मारे हो तो बहुत हरामी है साला, वो तो ऐसन फट्ठाई मारा करत इधर उधर। लड़िकन का आजकल जनते हो। हाँ, हमसे चाहे जौन है, तुम हमका बुलेट लेके देव, और जौन कहिगे रहे खालू कि तुमका बुलेट लेके द्याबे, वही कहा वादा कहिगे रहे, तो हम ही देन ना, तो हम अइबे नहीं कि, और तुम लागत है मुकर जियो, खालू जौन कहिगे ना, उनके रूह के यहाँ शांति नहीं मिली, वही ऊपर से देख रहे हैं, उनका कब्र में यहाँ जो है देख रहे हैं कि तुम का कही रहे हो, अत्ते बुलेट हमका ले देते हो, तो उनका सुकून मिल जात कब्र में यहाँ। सुनो, सुनो, सुनो। हाँ। हम, तुम टेंशन ना लो। ए, चल नाश्ता लेके आ। नाश्ता की बात नहीं है, हम यहाँ नाश्ता करब नहीं। 2 मिनट रुको, बैठो। फालतू में गुस्सा आती हो, नाश्ता पानी करो, बाद में बातें कीजिए। ए, चल नाश्ता ले आ। फुफ्फा खातिर लगाओ नाश्ता बढ़िया। अरे, इकी का जरूरत रहा यार? यू लौंडा तुम्हारा बहुत हरामी है, बहुत मुराहट हो गया है। यू जोन है पूरा हरामीपना इका तुम सिखाए रहे हो। देखो दे नाश्ता लेके आवा, चला गा खाली। हम मजाक हम कहन कि नाश्ता का जरूरत है, घर में कोई मेहमान होई तो नाश्ता करी कि नहीं करी? चप्पलन मरिबे, बताए दे रहे हैं। लग, नाश्ता रख, हर वक्त इनके मजाके सुझा कर। बहुत ही मजाकी हो गया, बताओ, फुफ्फा से अपने मजाक करा करते। चलो जाओ इसी। बिस्तर उस्तर बिछा जाके हम। हरामखोर नहीं के। तुम गुस्साओ ना, उकी बातन पर गुस्साओ ना, ठीक है? तनिक कुछ खाए पी लो ना। यू खाए हम तनको ना, एगो दाना इनमें हम नहीं तूरब। हम कसम खाए के आए रहन और कसम हम वो लेके जेबे। और सुनो, हमका बुलेट लेके देव, नहीं लेके जाओ तो हम यहीं रुक जेबे। डेरा डाल दे, पूरी बैग भर के लाहन कपड़न सने। और रुखसाने से हम कह के आए हैं, आइब तो बुलेट लेके अइबे, वरना हम यहाँ से नहीं आइब नहीं। और जो बुलेट लेके हमका ना देहो तो मरे मराए छूट गई और रिश्तेदारी खत्म है। तो कुछ खाए पिए के लाओ। अरे हम जौन बात कह रहे हैं, उनका तुम जवाब देव, खाए पिए के वहाँ इधर रखा, खाओ, ली लो खूब। अरे यू तुम्हरे खातिर हम यू हम कुछ नहीं कहे, का हटाओ, हम जौन बात कहें ध्यान देव कि नहीं, मरे मराए रिश्तेदारी खत्म। अरे या ऐसी बात ना कहा करो, तुम बुलेट खातिर रिश्तेदारी छोड़ देहो, हैं? तुम बताओ, ऐसी बात बता रहे हो, सब सुनिहैं तो का कहिहैं बताओ, दामाद के यहाँ ऐसा ऐसा करत हो, ऐसी ऐसी बात बोली हो। यो हमका तो कुछ तनको ना बताओ, तुम्हार इज्जत है तो का हमार इज्जत नहीं? उ दे छोटकवा, उ दे तुम्हार बहनोई, उ दे हमार साढ़ू, बुलेट से आवत है तड़ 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 तड़, उके ससुराल में इज्जत है, हम फटफटइये साइकिल से ही देन, उ दे तनिको इज्जत नहीं है। और गाँव में सब बेइज्जती कइ रहे कि तुम्हार भैया बुलेट कहाँ है, कब आई रही बुलेट, कैसे है, कहाँ खड़ी है? अरे। लाओ तनुक माँगे दे दो, तनुक हम चला ली। हमार तनिको इज्जत नहीं है, ना हियाँ के है, ना हुआँ के है। हमका बुलेट लइके देउ, वरना हम ये जइब नहीं, जौन होए फिर देखा जाई। अरे ऐसी बात नहीं, तुम्हारा घर है, जत्ती दिन चाहो तुम हियाँ रुको। घर ना, या ससुरारी है, ससुरारी में इज्जत तनिको हमार नहीं है, यो कहाओ। अरे इज्जत उज्जत सब है, तुम बिना मतलब गुस्सा, हम तुमका बुलेट लइके देउ, तुम काहे टेंशन लेव? हाँ। आजे देखो हम आजे नहीं, हम इंतजाम तो लइके आए हैं। यो दे लेव हमार आधार और ये दे लेव हमार कागज, सब हमरे नामे जो है गाड़ी कराओ, जाओ एजेंसी बुलेट निकरा के लाओ बे। अब हम कह चुके हैं, हम तुमका बुलेट लइके देबे। कौन कलर की चाहिए बुलेट, बताओ? हमका बुलेट लाल चाहिए और लइके आओ जाए एजेंसी, शाम तक लइके आओ, नहीं आज तो सुबह लइके आओ तुम। टाइम लागी, चाहे शाम हो जाए, हाँ। रात हो जाए, हम बुलेट लइके अइबे। बुलेट लइके आओ, ना लइके आओ तो सुबेरे आओ, लेकिन तुम हुआँ रहे हो, बुलेट लइके आओ, जाओ। हाँ, हम यार, सुनो, हमरी बात सुनो। बताओ। नाश्ता पानी कर लो। हम नाश्ता वास्ता कुछ नहीं करबे, हमारे दिमाग है खराब, तुम जाओ बुलेट लेके आओ। जा रहे हैं, ठीक? बैठो तुम। हम बैठे ना, हम जाइब नहीं, हम हियाँ ही बैठ रहे जब तक आए नहीं जी हो। जा रहे हैं एजेंसी, हाँ। ठीक है? और तुम्हरे खातिर बुलेट लेके फोन करिबे, कलर देख लियो, व्हाट्सएप पे हम भेजिबे। लाल लेके आओ, बस तुम चली जाओ। बता ना है, तुम बहुत ऐंठुआ आदमी हो, तुम लाल कहो तो कहीं बतावे लगे हो काली, तुम व्हाट्सएप करके हम दिखा देबे, तुमका गाड़ी जौन पसंद होए, हाँ। वह गाड़ी, वह मॉडल तुमका हम अब ले आ रहे हैं। हाँ, हाँ, भैया, भैया, जाओ, बुलेट लेके आओ, जल्दी। जाओ, ठीक, बुलेट लेके चले नहीं हो, तले हियाँ से हम जाइब नहीं। अब जाइब तो बुलेट लेके जाइब, रुखसाने से वादा कइके आए रहे। सुबेरे से ने भूखन मर गए हैं ना, आवत आवत ससुराल, और कोई कुछ पूछे नहीं, कसम तो खा ले रहन कि तुम्हरे घर में एक दानो नहीं खइबे, लेकिन हियाँ को साला देख रहा है, लाओ ले खाए, और हियाँ को देखी साले के नहीं के। अरे फुफ्फा, तुम तो भैंसिन तना खाते हो, बिल्कुल भैंसिन होइ गयो का? तुम बहुत हरामी होइ गया, तनिकी इज्जत हमार नहीं करते हो, तुम भैंसिन तना बता रहे हो। जाओ ना भैया, तुमका हियाँ मार किल्लिन लेटार दे, जा पानी लेके आओ, जा साले नहीं के। बताओ, भैंसिन तना एक तो खाए नहीं देते सुबह से भूखेन। खाओ। ये रुखसाना क फोन, अत्ते खन। हाँ रुखसाना, हम आइ गए रहन, तुम्हार भैया जो गए हैं, बुलेट ले गए हैं हमरे खातिर, बता देन लाल कलर लाए, रुखसानो को पसंद है, हमको पसंद है। अब वो बुलेट लेके आई हैं और जो देर होइ जाए बुलेट लावे में यहाँ, तो हम सुबह तक अइबे, ठीक है, रुक जइबे हियाँ, अइब तो बुलेट लेके है अइबे। अच्छा। हाँ। अबे पहुँचे हो का? हाँ, अरे अबे पहुँचे हैं, अब चाय नाश्ता करे ना है, लेकिन हम सब मना कर देन, हम कहेन खाइब हम कुछ नहीं। हाँ। यूं कहित रहन हाँ। कि भाईजान आए हैं। भाईजान? हाँ। कौन भाईजान? अरे साढ़ू तुम्हार। हमार साढ़ू है? यू हरामखोर हुआँ करे का पहुँच गया है साढ़ू लबरा। एक तो यू है साढ़ू हमार, जब हम होइत नहीं तब है यू आवत है। अच्छा चलो सुनो इधर। हाँ, कहो। अरे सुनो, बाहरे कुर्सी डार देउ, ओका बाहरे चाय नाश्ता करा देउ और बैठक बाहरे कहाओ, ठीक है? और बकरी उकरी अंदर कायदे से नहीं बांध लेहो, जड़ाए ना पावे, और ठीक है, अंदर ही रहेव, ठीक है? ठीक। ठीक, ठीक। यू हमार साढ़ू बहुत लबरा है, बहुत, अब इका हम का कहे, एक तो यू हमार साढ़ू परिगा ना तो इका जौन कहे तो कहबे करी। जब हम होइत नहीं हन घर का, तब है यू साला आवत है। और बताओ, यू अकेले नहीं आवा है, और हम हन नहीं, हुआँ हमार दुलहिन है भोली भाली, उका का पता है यू काहे आवत है। अब हम तो हियाँ रुके खातिर आए रहन, अब हमार कहूँ बुलेट ना आई तो हम तो सुबेरे जइबे, और यू कहूँ रुके के प्लान ना बना ले रात में यहाँ। अरे यार, अब का करा जाए? ये रुखसाना फिर से फोन कर रही है, अब कौन बात होइ गई? यू कहूँ साढ़ू हमार, का हम बताए। हाँ रुखसाना। हेलो। हाँ। करन, कब तक आई हो तुम? अरे, अब तुम्हार भैया बुलेट ले गए हैं, देखो लइके आज पहुँच गई हैं तो आजू अइबे। अब अइहैं का, सुबेरे नहीं है तो अब कल ही अइबे। ठीक। और भाईजानो कह रहे हैं कि रुकी वो आज। साढ़ू कह रहा रुकब? हाँ, कह रहा कि जब तक साढ़ू आए नहीं तो साढ़ू से ना मुलाकात करके तब चले जबे, सुबह सुबह जइहैं, रुकी हैं तले। अरे सुनो रुखसाना इधर। उका रुके के ना कहा, उसे मुँह ऐंठ ऐंठ बतलाओ बढ़िया, और जो है वो रुके के ना समझाए। और सुनो, हाँ। उका अंदर ना घुसे देहो, बहुत मेहरा है घरघुसना, मेहरुअन तिर घुस के बैठा दे, तुम हो भोली भाली, तुम उकी चाल समझ नहीं पई हो। अरे तो साली से मजाक नहीं करिए तो किससे मजाक करिए? अरे तुमका बहुत पता है, वो बहुत मेहरा है, वो अंदर ही घुस के बैठी। और ठीक है, हम आ रहे हैं, और तुम सुनो, हमरी बात तुम सुनो। हाँ। तुम परेशान तनिको ना हो। हाँ, हाँ। हम अंदर आवे ना देबे, हम बाहर पलंग वलंग डाल के बिछा देबे बिस्तर में। अरे नहीं, तुम नहीं समझ पई हो कि चालू अंदर आके बैठी हो, मेहरा है इतना। अरे अंदर हम आवे देबे। अरे तुम फोन रखो और हम रहे हैं ना आए, और जौन होई तुम देखा जी, बुलेट तो फिर आई जी, कल देखो हम अइबे तब बुलेट ले जीबे। घर का देखे जने साढ़ू हमार बहुत हरामखोर है, यू अंदर ही घुस के बैठी हो पैरा में यहाँ। अरे फुफ्फा, कहाँ जात हो? अरे हमका भैया बहुत जरूरी काम याद आइगा है, हमका भैया जाए देउ, हम फिर अइबे कल ही। अरे अतनी देर से बहुत हल्ला मचा रहा, रुको। अरे पापा बुलेट ले गए हैं, बस आ रहे हो। अरे भैया बुलेट की बात रही, बुलेट हम बाद ले जीब, कल अइबे, बुलेट हम ले जीबे और हमका जाए देउ, बहुत जरूरी काम याद आई। हमार मनिहौ। का बताओ? अरे पापा हमका डटिया कि भेज काहे देहो? अरे भैया, तुम भैया बुलेट लेहे आए रहे हैं, बस तुम बुलेट साथे लेहे जाओ साथे। अरे भैया, तुम्हारे हम हाथ जोड़ी देन, तुमका पापा नहीं मरिहैं, बात फोन करके बता देब, हमका जाए दो, बहुत जरूरी काम याद आई। अरे नहीं भैया, नहीं। अरे जाए दो भैया, अरे हमका जाए दो। अरे भैया, यू साढ़ू हमार बहुत लबरा है, कहूँ रुकिगा तो आन तान ना कही दे, जाए दो घरे। तो भैया, तुमका सबका यह वीडियो कैस लागे हमार, जो अच्छी लागे हो तो कमेंट करके जरूर बताओ, ठीक है भैया? और कमेंट बढ़िया बढ़िया करो, और कमेंट करते हो तो हमका बहुत अच्छा लागत है। जरूर बताओ कि अगली वीडियो काहे के ऊपर बने, आप लोगन का कैसी वीडियो ज्यादा पसंद है, हाँ, ठीक है? कैसे बनना चाहिए और काहे तुमका सबका अच्छी लागत है। जब कमेंट करिहो तो हमका सबका और अच्छा लगे, बहुत और बढ़िया बढ़िया वीडियो बनेबे। हाँ। और वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद और वीडियो शेयर जरूर करो। शेयर जरूर करो भैया।